केहू। देखो पंडित जी आइ गइन। अरे राम हो राम, पंडित जी आइ गइन, हम तो जनते नाई रहेन है। अरे ललकी, हम जान नाई पाइन रे। अब पंडित जी, पंडित जी, अब सुनावा जा। हाँ, बड़की अम्मा ध्यान दे दीन, ध्यान दीन। अब कुछ सुनावा जा आज के राम चर्चा कुछ। हाँ, कलिया तो बड़ा मजा आइ गया पंडित जी, बहुत मजा आइ गया। हम हनुमान जी के हेरे गए रहेन। हाँ, कलिया पटावे सोचेन कि पटाए लिए, वरना हम पटाए के राखब। हाँ, हमार, ताकि कुल संकट जो है दूर होइ जा। हाँ पंडित जी, अब कुछ सुनावा जा पंडित जी। पापियों को जो तारे अनेकों अगर, पापियों को जो तारे अनेकों अगर, तो हमें तार देने का वादा करो। पापियों को जो तारे अनेकों अगर, तो हमें तार देने का वादा करो। पापियों को जो तारे अनेकों अगर, तो हमें तार देने का वादा करो। जो दया सिंधु, जो दया सिंधु भगवन कहाते हो तुम, जो दया सिंधु भगवन कहाते हो तुम, तो दया भीख देने का वादा करो। जो दया सिंधु भगवन कहाते हो तुम, तो दया भीख देने का वादा करो। गीधगढ़ का अजामिल को तारा तुम्हीं, गीधगढ़ का अजामिल को तारा तुम्हीं, और भक्त प्रहलाद को उबारा तुम्हीं, भक्त प्रहलाद को है उबारा तुम्हीं। नाथ पापों को हमरे किनारा करो, नाथ पापों को हमरे किनारा करो, और हमें तार देने का वादा करो। जो दया सिंधु भगवन कहाते हो तुम, तो दया भीख देने का वादा करो। पापियों को जो ये बाबा, बाबा, हम एक दिना ना गउँवा में जौन है सुने रहेन आप कथा बाचा जात रहा, तो वह कोनो कटहरे के कहानी आप बतावा जात रहा प्रभु राम के। हाँ, उहे कहानिया बड़की अम्मा के बतावा जाए, बहुत मजा आ रहा बाबा, बहुत मजा आ रहा। हमार तो हंसत हंसत पेट दर्द करे लाग रहा। हाँ, हंसत हंसत पेट दर्द करे लाग रहा। हाँ, उहे बड़की अम्मा के सुनावा जाए, बड़की अम्मा के सुनाई दिया जाए बाबा। हाँ, सुनाई दिया जाए। अच्छा, अच्छा, कौनो बात नहीं। सुनो बच्चा, सुनो, सुनो। एक बार के बात है, भगवान राम कहिन कि हमें जौन है ससुरारी जाए के है, तो तोहरे लोग सब बानर भालू से कहिन कि तोहरे लोग यहीं अयोध्या जी में रहो और हम ससुरारी जाइत है, दुइ चार दिन में चला आइब। बानर भालू सब जितना रहिन सब कहिन, "नाहीं महाराज, हमरो लोग ससुरारी तोहरे चलब, बहुत जरूरी है। अब अपना जाबो तो हमहू के ले चलो, तई हमहू टहर ली, देख ली ससुरारी तोहार, हमें ले चलो।" कहिन, "नाहीं," भगवान कहिन, "नाहीं भाई, तोहरे लोग ना चलो ना, हमार बेइज्जती कराई देबो वहीं चल के।" कहिन, "नाहीं, कौनो बेइज्जती नाहीं कराई, जौन कहबो तौने करब, लेकिन हम चलब, जरूर चलब, हमरे लोग ससुरारी तोहरे भगवान ले चलो दादा, भला दर्शन तो कइ ली ससुररिया के।" तो ये कहिन कि भगवान कहिन कि अच्छा भाई तोहरे लोग लेकिन बेइज्जती ना करायो। कहिन नाहीं, जौन हमन का अगुआ जामवंत जी हुए, तो जामवंत जी जौन करिहें वतने भर हम करब, आगे पीछे कुछ नाहीं करब, जतना जामवंत जी कहिहें वतने करब। कहिन अच्छा ठीक है चलो। अब गइन ससुरारी भगवान के पहुँचिन, वहीं सब जने पहुँचिन, बड़े हौसला से रहिन सब जने। खाना तैयार भय तो भाई बारहो व्यंजन राजा जनक किहाँ अच्छा अच्छा भोजन, हर प्रकार के भोजन सब परोस गए। एक लाइन मा भगवान राम, लक्ष्मण और भरत जी, शत्रुघ्न जी सब जने बैठिन और एक लाइन मा है बच्चा बानरी सेना सब बैठा, बानर भालू के सेना बैठा एक लाइन मा और परोस गए। जब परोस गए खाना, बारहो व्यंजन परोस गए। अब अच्छा अच्छा चीज जब एक बानर देखे तो दूसरे बानर का ऐसे सनकारे, कहे कि हो देखो कितना बढ़िया है और अभी को खात नाई है। तो भगवान राम जब नाई कौर उठावे तो जामवंत जी कैसे उठावे, और जामवंत जी नाई उठावे तो हमरे लोग कैसे उठाई? देख देख ललचाई तो जरूर खनमा, लेकिन अब करी त करी का? थोड़े देर में भगवान राम जब कौर उठाइन, तो सब उठाइन, जामवंतो जी उठाइन। अब जब जामवंत जी उठाइन, तो हमरे लोग खाए शुरू किहन। कचरो डबरो हमरे लोग खाए लागेन कुल। अरे हथवा नाई पहुँचे, इतना इतना सामान कुल बन के धरा रहा। अब खायन अच्छे, खूब पेट भर के खात रहन। ये एक प्लेटे मा कटहर के कोवा बचा रखा रहा। तो जामवंत जी ओका उठाइन, अब कटहर कौआ जैसे हथवा में लिहिन तैसे उ छटक गए कौआ। अब जैसे छटका तैसे जंप मारिन जामवंत जी, कूद के जंप मार के ओका पकड़ लिहिन कौआ। और आइ के बैठिन, और जतनी मेहरारू वहीं बैठी रहिन, बच्चा कुल लागिन हँसे देख के कि खाना खात के ई जंप काव मारत हैं, कूदत काव हैं, बनरे तो हुए, भलुइये तो हुए। तो इहे सोच के सब मेहरारू हँसे लागिन। अब जब सब हँसत रहिन, अब भगवान राम चुपाई मारे बैठा रहिन, का करें ले, खाना वाना सब खाए के जब वैसे आइन, जब पहुँचिन अपने कैंप मा, तब भगवान राम जामवंत जी का बुलाइन, कहिन कि ई बताओ कि ई काहे कहे खनवा खात के कूदा रहो, का करे जंप मारत रहो? जामवंत जी कहिन कि भगवान देखो, जब लंका में है हम लड़त रहन और जेका पकड़ ले अपने हथवा से और ते कहूँ जाए नाहीं पावत रहन, मसल दियत रहन, मसल दियत रहन भगवान, तो कट जात के कटहरे कोवा हमसे छटक जाए, तो हम कूद के छटक के पकड़ लिहन उन्हें कि हम नाहीं जाए दियब। बड़े बड़े वीर राक्षस योद्धा हमरे हाथ से नाहीं जाए पाइन, तो कटहरे कोवा छटक जाए, हम पकड़ लिहन। भगवान राम चुपाई मार लिहिन कि कुल बनरन का बुलाओ, सब आइन, कहिन, "भाई तोहरे लोग ई काहे का कूदेउ, छटकेउ, जौन है जंप मारेउ?" कहिन, "महाराज हमरे लोग तो ई कहे रहन कि जतना जामवंत जी करिहें उहे करब, हमन का इहे मालूम है जब जामवंत जी कूदिन तो हमें सोचेन हमरे लोग कि ऐसे खाना खात के कूदा जात है, जंप मारा जात है, तो हमरे लोग कइ दिहन।" कहिन, "यही नाते नाहीं लावत रहन तोहरे लोगन का, अरे कतना बेइज्जती कराए दिहो बच्चा, अब का करे ले, तो आखिर उहे बात है, तो भगवान राम का करें अब?" अरे बाबा, तो भगवान राम के, प्रभु राम के तो बड़ा बेइज्जती कराई दी ना, ये बानर और जामवंत ओमन जी मिलके। हाँ, बताओ हाल, बताओ हाल। देखा तू बड़की अम्मा, हाँ, सुनियो, हाँ, कितना धमाकेदार बाबा बताई स्टोरिया, हाँ, बाबा जितना बढ़िया कहा इनकी का बताई, हाँ, हाँ, हमार तो एकदम जान लो रोआ रोआ खड़ा हो जाता है, मजा आइगे, मजा, हाँ। देखो भाई बहन, देखो, देखो, कितना मस्त रहा, कितना मस्त रहा। ऐसे मस्त मस्त जान लो कहानी भगवान राम और सबके बारे में पता पाइबो। हाँ, चैनल हमार सब्सक्राइब कर दो, लाइक कर दो, कमेंट कर दो। हाँ, सब्सक्राइब किए रहबो तो जान लो कि हमार हर वीडियो तुर पहले नंबर पे पाइबो आप लोग। हाँ, ए नाते भाई लोग, बहन लोग, आप लोग हमार चैनल सब्सक्राइब कर लो। हाँ। देखियो भाई बहन, देखियो हमरे बाबा के। अरे हमार बाबा बड़ा ज्ञानी हीन और सही एक से एक चीज बताई दिया थी ना। अब भाई बहन, हमार चैनलवा सब्सक्राइब करके आगे बढ़ाओ, एक से एक रहस्य से जाने मिली। और आपो लोग के कुंडलिया ऐसे उखाड़ के बाबा हमरे रख दी हैं। और का, बाबा का हमरे कम जानती हो, बहुत बुद्धिमान हीन बाबा हमार। तो भाई बहन, हमरे चैनलवा के सब्सक्राइब करके आगे बढ़ावें।